हेलो फ्रेंड्स, राधे राधे। बड़ा नहीं होता क्या? आज हम आपके लिए देखो क्या लाए हैं बनाने के लिए। देखो, कैसा लग रहा है कमेंट में ज़रूर बताना। आज हम ब्लॉगिंग बना रहे हैं क्योंकि हमें गीत मैं नहीं गाई हूँ, इसीलिए मैं ब्लॉगिंग बना रही हूँ। जैसे लागे जरूर बताया जाए। खाबै, खाबै तो द, पाती खा, मुझे पाती दा। ये छोटा बच्चा आ गया, एक मिनट। ना खाबो। हमारा ब्लॉग कैसा लगे कमेंट में जरूर बतावा जाया। काहे वैसे भोजपुरिये है ही हम। आप लोग के लिए आज हम धनिया ले आई है खेते में से उपार के। भाभी देखावा, या देखा। ये देखो धनिया की पाती और लहसुन की पाती, आप लोग ले लो, खा लो। कचालू चटनी बनाए खा, चटनी बनाए बनाए, वैसे ही खात जाए, नहीं तो हजमी होइ जाए। चटनी बनाए बनाए खावा, नीक रहे। और हमार ब्लॉग कैसन लागत है, यह कमेंट में बतावत जाए। ई जे सोचत जाके का ना बताई। देखा, आज हमरे यहाँ बने काऊ, हम आप सब बतावत ही। यही चटनी पीसी ही, हमरे जौन जेठान रानी है ना, इनका चटनी पीसी ही। या पीसे बिन जात ही। और सीली पीसी ही, रुका, सीलियो हम तोहसे देखावत ही। देख लो। जा रही हूँ चटनी बनाने, आलू पराठा बनाने जा रही हूँ। आप लोग को कैसा लगेगा, आके खा लेना। भाभी, देखावा अपन चेहरवा। मैं जा रही हूँ हरी धनिया पीसने, आप लोग को कैसा लगेगा बताना। आलू पराठा बनाने जा रही हूँ, आप लोग को खाना हो तो आ जाना हमारे इधर। आप लोग, मेरे तरफ से निमंत्रण है आप लोग को, आ जाना खाने। आलू पराठा, मेथी पराठा जा रही हूँ बनाने, और पत्ता गोभी भी जा रही हूँ बनाने भाजी। अगर खाना हो तो आ जाना आप लोग। यार काटा को रखा बया। और भाभी, अलुइया कहाँ बा? उबल कुकर में। एक कुकर में बा, रुको तो आपको देखावत। आ जा।